हे चिरौंजी लाल के दामाद, औकात में रहो, औकात से ढेर उड़े के कोशिश ना करो। ई बेड, सोफा, अलमारी, तकिया, रजाई, गद्दा, ई सब हमरे बाप के दियल हुए, तोहार यक्को ना हुए। वम्मा सब कुछ हमरे हिसाब से होई। वम्मा चाहे पहिले वल्ली हम, चाहे बादिम वल्ली, वका तुसे नाई मतलब है, वका तुम्हें बर्दाश्त करे के पड़ी। और करे के पड़ी तो करे के पड़ी, एका जान लियो। सुख से बर्दाश्त करो चाहे दुख से बर्दाश्त करो, बस यतने गनीमत है कि तमीज से बोलो। नाई, ई तो नाई बर्दाश्त करब। तोहार बाप दिहिस ही तो वकर लइ जाओ, तू आनंद लियो, लेकिन ई कौनो बात ना हुए। काम धाम कई के आई राती महीनो, तू हमें ठंड ठंड अपन गोड़ छुआओ। यही जाड़ में हमसे ई कुल नाई झेल जाई। हम अलगे वल्लब, हम अपने बिस्तर पर वल्लब, तोरे बाप के बिस्तर पर नाई वल्लब। हमार जौन बाप धरे हैं, हम वपा वल्लब, हम अलगे वल्लब, उ चली, लेकिन ई ठंड गोड़ छुआइब हमें राती में बर्दाश्त नाई है। अलगे के नाम तो ना लिहो, नहीं तो हम तुम्हें अयोध्या पहुँचाए देब और वही घाटे पे तू अकेले वल्लो, समझो कि नहीं? खत्मे होइ जाबो, एका बताई दीथन, समझ में आवत है? मने देखो जबरई जबरदस्ती इनके, ई हमरे साथे अत्याचार ना करो, बताई दीथन। मने देखो इनके जबरदस्ती, मने बहुत ज्यादा अत करबो तो एकर रिजल्ट बहुत बुरा निकरी। ई हमसे नाई बर्दाश्त है कि जौन है रोज राती में हम काम धाम कई के आई, ओकरे बाद तू जौन है राती के हमें गोड़ छुआओ। अब हम अलगे सूते कही देन तो हमें अलगहू नहीं सूते देती। ई हमें बिल्कुल नाई बर्दाश्त है कि ठंडी के महीना में केहू हमें हाथ गोड़ छुआवा। ई हमें पहले से बचपनों में नाई बर्दाश्त रहा और अभी शादी के बादो हमें नाई बर्दाश्त है। और हम ना हरदम बर्दाश्त करबे, चाहे हमें एका खत्ती पंचायत बुलाई लेक पड़े, थाना, कोर्ट, कचहरी, चाहे तोरे बप्पा का बुलाई लेक पड़े, लेकिन ई हमसे नाई बर्दाश्त है। मने चार रोज से बताओ, इतना ठंड ठंड बर्फ गतिन हाथ गोड़ लइके हमें रात में छोड़, रुको, रुको, तुम्हें हम बताई थन लागे अब्बे। अरे धुरकुल्लिया सारे बौचत गडम्मर, तो काहे रोज घरा महियन ठाने रहत है रे हरामखोर? कौनो दिने तो सारे संतोख मार के काम चलाए ले, सुबेरे उठो भगवान के नाम लियत दुश्वार किहे हैं रे एकदम। जिंदगी में ससुरऊ हमें बहुत ज्यादा परेशान किहो तो चला जाब हम हरिद्वार और बनारस, वहीं जौन है कल्पवास करब, बस सारा अकिलिया तोहार ठंडाई जाई, कुछ नहीं है, अकेले मरबो मिटबो ससुरऊ नहीं के, हम परेशान होई गए तुमसे। मने दादा तू बौराए उराए गए है, एकदम बुद्धि भ्रष्ट होई गए है तोहार एकदम, यनके तोहार कुछ नाई देखात उखात है। हमरे हम कुल ऐब देखाई परत है। यही बताओ, यही जाड़ा महियन हम राती के 10 बजे कामे से लौट के आई थन, तब तक ये टहर टहर बतवइहें यहर वहर, और जैसे हम रजाई में जाबे, गरमाई रजाई, तैसे हमार ये बर्फ गतिन हाथ गोड़ लइके चली आवत ही और हमें जौन है छुआवत ही राती में, ठंडी लागत है। हमसे ई नाई बर्दाश्त है दादा हमरे। ई ना हम बर्दाश्त करबे, यका खत्ती चाहे हमार तिलाक होइ जाए। और बताओ जौन है जबरदस्ती करत ही, जबरई, सीना पर चढ़ के ये जबरई करत ही हमरे, हमसे ई नाई बर्दाश्त है। और ये जबरई बतुआत ही, कहत ही नाही तुहें अलगे नाई सूते के, वही बिछौना में सूते के। बताओ ई कौन जबरई हुआ? ठंडी में तू हमें ठंडुआवत ही, ओकरे बाद जबरई देखावत ही हमसे। अरे नरदाहे बेटवा, तनी बात समझो, और नरदाहे दुलहिन तनी यहर ताको तो बताई। तुहूँ यहर ताको, जैसे ई कुल बच्चा आपसी बात हो, घर के अंदर वाली बात हो, तो तोहरे यहू खत्ती लड़त भिड़त हो, मने ऐसे करबो बच्चा तो गौंवा समझो में कौन इज्जत रह जाई कि अन्हन के कुल पटते ही ना है, अंदर वाली बात जौन है नरे बाहरे झगड़ा करत हैं। ई कौनो बात हो बच्चा? आपस में मिलजुल के रहो। दोनों जने आपन मर्द मेहरारू हुओ, कुछ सामंजस्य रहे के चाही, कुल गलत बात है। मने जैसे आग वाग बार लीन करो, हाथ गोड़ सेक लीन करो, और तू ही कम से कम बेचारे को का ठंडियम ना परेशान कीन करो। कमवा तो जैसे बेचारा उ कुल करते है, चौका पोछा जौन है, बर्तन माजब, झाड़ू करब, तो कम से कम तोहार इतना मदद करत है तो ओका ठंड ठंड गोड़ ना छुआवा करो। जब वो आवत है बेचारा रतियम तो ओका कम से कम ठंड ठंड गोड़ ना छुआवा करो, और तू ही तनी कसरत कइ लियावा करो कि जौन है सेक वेक लिया करो, बेचारे के ठंडी में ना परेशान किया करो। यह कुल करब जरूरी है, कहो दुलहिन, यह कुल करे के है? नाही बाबा, ये रत्ती रत्ती बातेन खत्तिन जौन है, लड़कन गतिन भैं भैं चिल्लात है, तो ई कौनो बात हुए? तनी सा बात खत्ती भैं भैं लड़कन गतिन, हमार तो करम फाट गए इनसे बियाह होई के हमार। तनी तनी बाती खत्ती काका लोग हमसे ऐसन मिन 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 लड़कन गतिन रोवत हैं। इनके काका 5 साल लड़का इतना दिमाग नाय है, तनी तनी बाती खत्ती 12-11 बजे रात में फकरे चालू कर देते हैं, पैं पैं चिल्लाए चालू कर देते हैं। तो बताओ काका, हमार कही तो करम फाट गए इनसे बियाह होई के काका, हम जिंदगी खराब हो गया हमार। लड़कन गतिन भें भें बिलबिलाए लागत है, का करी हम? और बिना चार छा झापड़ मार दिहन के कुछ समझ में ना आवत है, जब मारो तब इनके समझ में आवत है। तो का करी काका, हम खुदे परेशान हैं इनसे। हमार बियाह का होई गया, हमार जिंदगी झंड होई गया।